नाहीं परत है जीजी। अब बेचारा के कौनो ना आमदनी, ना कौनो चीज। आ तीन तीन ठो बिटिया पढ़ावे लिखावे, आ शादी ब्याह करे कौन मेर करी बेचारी? ऐसन ना बोलो ए दखिनाही। अब बेचारी के ऊपर पहाड़ टूटा बाटे, गाज फाट परा, ता ओका हिम्मत दिए के चाही, ऐसन नाहीं कहे के चाही। अरे हमारे रामा, कहाँ तू चला गया, हमें कचुआड़ी का। ए बहिनी, ना रो, तारे ऊपर बहुत जिम्मेदारी आई गए। तीन ठे बिटियन का संभारबू कैसे, पढ़ाईबू कैसे, लिखाईबू? अब कुछ ना हो पाई बिटियन का, कुछ ना हो पाई दादा। केकरे सहारे रहिहैं बिटिया? हम तो सोचित हई ना, ए छोटका, तू घर कई लियो, घर। ए हमारे जिज्जी, तू ऐसन कैसे बोल सकत है? अब ये हमरे माई तक लाश परी बा, अब ऐसन जबान तू बोलत हो। जा हम्मा सुखा लिखा होत ना, त ऐसन ना होत, ऐसन ना होत। भगवान जे दंड दीनी ना, वो नहीं हिम्मत भी दे, हम पाल लेब अकेले। बिटियन का हम रोक रखे नहीं आवे ना देन, उनके दिल पर बहुत गहरा प्रभाव पड़ी। तो क्या हमरे लिए परेशान न हो? हम दूसरा तीसर घर करे क्यों कहे ना, नहीं तो ठीक ना खाई। हे हमार काकी, हम दुख के मारी, आदमी हमार नाई है, हमार मदद कर दियो काकी, हमार मदद कर दियो। तीन तीन ठो हमरे बिटिया हैं, कौनो मेर दिन गुजारे के बाटे, काकी मदद कर दियो। तोहरे अस भिखारी ना दिना भर में हमरे यहाँ पचासों जनी आवत ही, आ सबके कौनो न कौनो दुखड़ा वे रहत है। केहू का मर्द मरा रहत है, केहू घरे आग लाग रहत है, केहू लड़का का ऑपरेशन होवे रहत है। तोहरे लोग का ना धन ऐंठे का एक ठो बहाना चाही, बहाना। हम थारे गोड़े गिरी थे काकी, हमें धन नाई चाही, हमें काम चाही। हम मेहनत ईमानदारी से तारे यहाँ काम करब, सारा काम करब, जौन जौन कहबू तौन तौन करब। अब बदले में हमें खाली मजूरी चाही, मजूरी चाही काकी। हाँ? ये तीन बिटिया हमरे आई, मजूरी मेहनत करके हम पढ़ावा लिखावा चाहित है न तीन जनी का। कैसे तू ईमानदार हो? तू हमरे सामने में झूठ बोलत हो। तोहरे दुइया बिटिया, तू कहत हो तीन बिटिया। नहीं काकी, हमरे तीन बिटिया ही, एक ठो छोटी बा गोदिया में है, तो का हम घर ही छोड़ आने। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, तोहरे पे हमरे दया आइ गे, तरस आइ गे। ता तू काम करा हमरे खिया, हम तुहे दुगुना पैसा देब। भाई, तुहे तीन बिटिया पढ़ावे लिखावे के है, ता हम मदद करब, भरपूर मदद करब, जितना हमसे हो सकी। धन्यवाद काकी, आपका बहुत बहुत धन्यवाद। हम जी जान से मेहनत करबे, आपका कौनो शिकायत का मौका ना देबे। अब चाहे के नीक समझी जीजी और चाहे बेकार समझी, हमें बिटियन से काम कराए, तौर तरीका सिखाए, उ सबसे सुंदर रही। अब यह सोची था कि दोनों हाली हाल माज लिए, बहार लिए, अब ओकरे बाद तब वही लागे कहीं कपड़ा लत्ता धोवे का। ठीक बाटे ना जीजी? अरे बाप रे बाप, ये दोनों जने तो हमरे बिटियन से काम करावत हिन। ई का हो, ललका जीजी, दखिनहा जीजी, हमरे बिटियन से तोरे दोनों जने काम करावत हो? त मने बहिनी कवन गलती करित है, काम धंधा सीखे। हमार बिटिया काम करे के नाई बनी, इनके पापा का सपना रहा कि अपने बिटियन का हम कौनो न कौनो अधिकारी बनाइब जरूर, केहू का डॉक्टर, केहू का इंस्पेक्टर और केहू का वकील। तो ये हमार बिटिया काम न करिहैं, पढ़ाई लिखाई करिहैं, समझू? अरे ये घमंडी मेहरारू, जब उनके दादा रहे कमा के रुपया लौते, पढ़ौते लिखौते, तोहरे पास इतना दम ना है कि तीन तीन बिटियन का पढ़ाई लेबू, कहाँ से लेबू रुपया? चोरी करबू कि डाका डारबू? ना हम चोरी करब जिज्जी, ना हम डाका डारब। हम दिन और रात खून पसीना एक करब, मेहनत करब, जी तोड़ के मेहनत करब। और तीनों बिटियन का हम कुछ ना कुछ बनाइब, जौन इनके पापा सोचे रहे तवन। तू देखी घालू, और आज के बाद हमरे बिटियन का केहू जनी अरुआयु भर ना, एका जाने रहू। अरे मोरी माइया, या तारा घमंड, रसरी जर गए, बाकी ऐंठन नाई गए। हम घमंड से नाई बोली थे जिज्जी, जो हमार घमंड भगवान तोड़ दीन, त हम घमंड का करबे? हमें आपन जांगर पेरे के है और रुपया कमाए के, कौना मेर कइके हम बिटियन का पढ़ाई, जरूर से जरूर पढ़ाई। और देखियो, देखियो जीजी, एक दिन हमारी मेहनत रंग लाई, जरूर रंग लाई। ए हमार बिटिया, झाड़ू बर्तन कपड़ा छोड़ो, आओ हमरे लगे। हम तनख्वाह पाएन, लेके आएन, ले जाओ स्कूल में फीस जमा करो, और परीक्षा दियो, परीक्षा पास करो बच्ची लोग। ठीक है मम्मी, तू रो ना, आंसू ना बहाओ, तहार बिटिया तहार मेहनत व्यर्थ नाहीं जाए देहै। हाँ मम्मी, देखियो, देखियो, एक दिन हमरे तीनों बहिन पर तुम्हें गर्व होई कि हमरे बिटिया ही। जौन तुहे सब ताना मारत है ना, एक दिन तू खुश होबू। जब जेकर बेटवा पतोह तोका घर से निकाल देहे ना, तो तू खुश होबू कि बहुत अच्छा बा कि हमरे बेटवा नाई है, हमरे तीन तीन ठे बिटिया हैं, हमरे आँख के पुतली। हाँ बहिनी, हमारे बिटिये हमार गुरूर हिन, गुरूर। बड़ घमंड है, बड़ घमंड है। अरे वो महारानी, महादेवी, एका कुल पास करावे ना, बड़ा वहदा देवावे में बड़ा ही रुपया लागत है। हाँ, लाखों लाखों के कोनो गिनती नाहीं रहत है, नौकरी चाकरी देवावे में, एका जाने रहियो। हे जीजी, हम यह रहब ना, तो लोगवा हरदम हमें ताना मारा करिहे, हमरे बिटियन का ताना मारा करिहे। त तहरे लोग से हाथ जोड़ के हम विनती करी थी कि हम अपने बिटियन का लेके अलग रहब, और चाहे भूखन मरब, और चाहे खाना खाब। अब हम मुँह आपन तब्बे देखाइब तहरे लोग का, जब हम बिटियन का अपने कुछ बनाए पाइब। अरे बिटिया रानी, लेकिन अब हम तहरे लोग का ना तीन तीन जनी का बिटिया रानी काट डराई थी। इतना ऊंचा ऊंचा वहदा पाए गए वो तीनों जने। आज हम फूली नाहीं समाई थी, आज हमार जियरा गदगद होइगा, गदगद। इतना खुश हई हम। हे मम्मी, तहार पापा का सपना रहा, हमरे लोग का किहेन, खाली मेहनत से पढ़ाई किहेन, सारा मेहनतिया तो तहार लाग है अम्मा। घर घर मेहनत कइके हमार महतारी तो पैसा लायो, हमरन का फीस भरे, खियायो पियायो, पढ़ाई लिखायो, सारा सारा श्रेय तुम्हें जाता है, तू ही सब कुछ कियो। हाँ बिटिया, हम लोगन का बहुत बोली ताना सुनन, लेकिन चलो जाए दे, कौनो नाहीं। हो सकत है उन्हीं लोग के आशीर्वाद से आज तोरे लोग यह मुकाम पर पहुँची हो। ओ मम्मी, अब तुहका कहीं भी हिले डोले कुछ करे जरूरत नाहीं है। हम तीनों बहिन ना, देखो इतना रुपया छापी थे, इतना रुपया छापी थे कि सारी जिंदगी ते कुछ भी नाहीं करे के है। ओ मम्मी, पुलिस की गाड़ी के ऊपर से हटा, अंदर बैठा, चली हम तुम्हें सैर कराए लाई। काहे नाहीं बिटिया, काहे नाहीं? अहि रे मोरी मैया, जवन कहिस तवन कइ के देखाइस छटकी। अरे बहिनी, अब का पूछे का, छटका के तो घमंड सातवें आसमान पर। काहे कैसन कहत है रे दोनों मिला? कहियो काम लागी ता हमरे के लिए फायदा रही ना। पुलिस आ डॉक्टर आ वकील हमरे लोग के कामे नाहीं है का? नाहीं है कामे जीजी, केउ जनी कामे नाहीं है। हम लोग इन्हें लोग का इतना सतावा गए, इतना सतावा गए कि हद से ज्यादा।